कहो जीजा, बड़ी देर होइ गए हो, अबहीं तक सार बुढ़वा और सुखवा दुइनो मिला लौटे नाई रुपयवा लइके। कहूँ अपने सबका चूतिया बनाए के सारे भाग तो नाई गए? अरे नाही साढ़ू, वन्हन के सारेन के इतनी हिम्मत थोरउ बा कि पुलिस से भाग के जइहैं। अरे गाँव के मनई हुए, पुलिस उलिस के देखे सारेन के पसीना आइ जात। अरे रुका थोड़ी देर, अब्बे आवते होइहैं सारे पैसा लइके। खेत वेत बेचे का है तो वहीं थोड़ी टाइम लाग जात है। चला ठीक बा जीजा, देख लिया थोड़ी देर और, आवे सारे जल्दी। लेकिन साढ़ू, तू तो यार घूस वूस दई के डायरेक्ट दरोगा वाली पोस्ट पाई गया। अरे तो कुछ हमरो व्यवस्था करा, वही थनवा में हमरो नौकरी लगवा लिया सफाई वफाई कर्मी के, और फिर हमहू घूस वूस के व्यवस्था कई के बन जाब डायरेक्ट इंस्पेक्टर। हाँ साढ़ू, हमरो जिंदगिया बन जाए, कुछ व्यवस्था करा हमरो। अरे ठीक बा जीजा, रुका कुछ दिन, अबहीं तो दुइये दिन भवा हमार हियाँ ट्रांसफर भए, पहिले हम सेटल होइ जाई, ओकरे बाद तोहार व्यवस्था करवाई दियब। हाँ। हाँ भैया, अपने जीजो का वही थाना में कहूँ लगवा लेते काम, कुछ ना तो सफाई कर्मी पे भर्ती करवा लिए जाना। ये घरे बैठे बैठे कुछ काम धाम करते ना, बस वैसे खटिया परा रहत है। हाँ हाँ ठीक बा दीदी, हम जीजा के व्यवस्था कइ दियब। अरे चुलबुला के माई, कौनो दिक्कत ही नाई ना हमें, लेकिन यह सोची थी कि इतने पढ़ लिख के बीए एमए पास कई के चली सफाई कर्मी के काम करी तो मजा ना आवत, कितनी बेइज्जती हुए समाज में हमार। अरे हियाँ घर में बैठे बैठे तोहरे काम ना चले, खर्चा पानी ना चले घर का, कौनो न कौनो काम तो करहिन का परे। बड़का आए हैं एमए बीए कई के। अरे जीजा उदास ना हुआ हो, हम कौनो न कौनो व्यवस्था कई के तुमका पुलिस में भर्ती करवाई देब जाना। जाना जीजा, पुलिस की नौकरी में बहुत कमाई बा। हाँ, जितना पगार सरकार दियत है, ओकर डबल तिबल तो वैसे ऊपर के कमाई होइ जात। भले कुछ घूस पात के व्यवस्था करे रहा, ओकरे बाद तोहार लगवाई देब नौकरिया। ए तो तोहार सब दुख दर्द दूर होइ जाए। हाँ साढ़ू, व्यवस्था करवाई दिया जाना, कौनो खान हमार लगवाई दिया एकदम, बस जिंदगी हमार पटरी पर आई जाए। अरे ठीक बा जीजा, बस थोड़ी का टाइम लागे, तुरंते तो होइ ना जाए। 3 महीना इंतजार करा, ओकरे बाद व्यवस्था करवाओ हम कौनो न कौनो। अरे साढ़ू, 2-3 महीना के इंतजार हमसे ना होइ पाए यार। अरे साढ़ू, ये शायद बहुत कंगाली आइ गए बा घर में, एक पैसा सार आवत नाई न बहिरे से, कमाई धमाई सब बंद होइ गए बा। कौनो जुगाड़ लगावा हो साढ़ू। जा जीजा, अब हम कवन जुगाड़ इतना जल्दी लगाई? वैसे साढ़ू, हमरे दिमाग में एक ठी आइडिया आवत बा, बहुत बढ़िया जाने। कौन आइडिया हो जीजा? देखा साढ़ू, आइडिया बहुत धांसू एक ठी हमरे दिमाग में आवा बहिन। जौन तू ई जौन कर्जा वर्जा लइके घूस पास देहे है ना, सब तहार कर्जा वर्जा कटी जाए। वैसे हमरो कुछ कल्याण होइ जाए। अरे तो बतावा जीजा, का करे का है? देखा साढ़ू, अब तोहरे लगे दरोगा का वर्दी बा, और पावर बा, एकर फायदा उठावा जाना। अरे फायदा तो उठौबे करब जीजा, लेकिन थोड़ी टाइम अबहीं पहिले जाने परखै दिया पूरा एरिया हमें। अरे साढ़ू, तू कई टेंशन काहे लिया तहा राजू? हमें तो इस पूरे एरिया के बारे में मालूम है बा राजू, यही हमार पैदाइश या, अकिया घर अकिया गली के बारे में हमें सब पता बा। कवन कौन मनई काव काव काम करत है, एक नंबर के काम के करत, दुई नंबर के काम के करत, सब हमें मालूम बा। तो साढ़ू, अब वर्दी के पावर देखावे के टाइम आ गई बा। चला हफ्ता वसूली में निकरा जाए फिर। हाँ भैया, अब ऐसे जाए के वही हाईवे पे जौन बा, वही चेकिंग लगाए देबा ना, तो वहू बहुत रुपया कमाई हो जाए। हाँ दीदी, एक ठी जौन ठेकावा बा दरोइया के, वहू बहुत कमाई हो सकत है दरोहन से। अरे बहनी, हुआ तो होबे करे। हाँ साढ़ू, चला हम तोहरे साथे रहब, तुमका बस खड़ा होई के एकदम हड़काई दिए के बा बस। हाँ, वर्दी के पावर देखाई दिए के बा, ओकरे बाद तो हम पूरा वसूली कर लियब। तो कहा था ये बुढ़वा का, सुखवा का अपने साथे कर ली। हाँ, उन्हन सारे हरी वारी सब कस्टमर हेरा करी हैं। और फिर उन्हन का खर्चा पानी तय दे दिए जाए 100-150। अरे वाह जीजा, तू तो बहुत बढ़िया अकिल बताया हो। ऐसा हमार कुल कर्जा वर्जा जौन ले है, कुल चुकता हो जाए बहुत जल्दी हो। अरे और का साढ़ू, अरे अब अपने जीजा के एरिया में आया है राजू, तो ओकर फायदा तो उठावा इनका परे। अब बस देखत जा बनवारी पाड़े के दिमाग, देखा अब कितना रुपया कमाई करवाई थी। लिया हो साहब, लिया अपन पैसवा। आ गया बुढ़ाऊ, सारे कैसे इतना देर होई गए? अरे अब बनवारी बेटवा खेत वेत बेचे के रहा त टाइम तो लगबे करे मोल भाव करे मा, लेकिन का बताई सारे सस्ते में दिए के परे खेतवो। लिया साहब, लिया पैसवा। लिया साहब, रखा अपन पैसा, हमरे सबका मुक्त करा। हाँ, लाओ, लाओ। अरे, पहली बोहनी भई आज। हाँ, तो बुढ़ऊ पूरा है ना रुपयवा? हाँ साहब, पूरा बा, पूरा। 1,20,000 पूरा गिन के लाए ही हमरे सब। अच्छा, चलो, ठीक है। तो साहब, आज्ञा दिया, अब हमरे सब चली। हाँ, तो साहब, अब जात हई हमरे सब अपने थाने पवाने अब। अरे छेदी काका, कहाँ जात हा राजू तोहरे सब? अरे बेटवा, जाई अपने घरे, चली देखी कोयर पाती कुछ दइ दी भैंसियन का। अरे छेदी काका, कोयर पाती के मारा गोली। अरे हमरे साढ़ू तोहरे सबका काम लगवाए देहे हैं। काम? कवन काम हो लगवाए हैं तोहार साढ़ू? अरे थाना म चपरासी उपरासी काम बा का? ए नाही छेदी काका, चपरासी फपरासी ना, ओसे बढ़िया पोस्ट बा, बढ़िया कमाई बा, बढ़िया कमीशन मिले रोजे। अरे कवन काम हो बनवारी बेटा, बतावा यार, बतावा जल्दी। देखा छेदी काका सुखे, तोहरे सबका काम एक्कै ठी रहे। दिन मा खाली 2-3 घंटा काम करे के बा बस। रोजे संझा के तोहरे सबके कमीशन मिल जाए 200-250 रुपया। अरे तो बनवारी भैया बतावा जल्दी राजू, 2-3 घंटा काम मा 250-300 के कमाई होई जाए, कौन काम है बतावा? देख सारे सुखवा, काम कौनो बस नाई ना, बस गाँव मा तोहन का मनइन मा झगड़ा बझावे के बा बस। हाँ, रोजे दुइ तीन घरे मा झगड़ा बझाए दे बस, ओकरे बाद हमरे सब पहुँच जावा जाए। फिर हमार साढ़ू दरोगा तो हइये हैं, अरे बस, अरे वही मा घूस पात लइके मामला सेटल करा जाए, समझौता करवाइए हमार साढ़ू, होई जाए कमाई अपने सबके। अरे बनवारी बेटा यार, फराडिया वाला काम हमरे सबका ना बझावा ये हमें। हाँ भैया, हमरे सबका ई दुई नंबर वाला काम ना करे के बा। हाँ। अरे क्या बोल रहा है रे तुम लोग, काम नहीं करेगा? अरे साढ़ू हमरे दरोगा हैं, हाँ, जना कहत है सारे, उतना करत जा। नाहीं सारे फर्जी केस लगवा के 420 के अंदर करवाए दिए, हाँ, जाके जेल में सड़बा वहीं। हाँ, पावर हमरे लगे बा सारे। अरे बनवारी बेटवा यार। अरे भैया, ये हम यार बहुत बेकार काम बतावत हा। अरे, अरे, परे ना करा, जवन कहत है उतना करा। ए बुढ़ऊ, एक दाँय दिमाग लगा के सोचा तनी, कमाई तोहरे सबका होए बढ़िया, दारू मुर्गा के व्यवस्था होई जे सारे रोजे। अच्छा ठीक बा भैया, जस कहबा वैसे करा जाए हमरे सब। हाँ, वही का है लाइन पे। तो बेटवा का करे के परे फिर हमरे सबका? अरे बताएन तो यार छेदी काका, गाँव में जे थोड़े के अमीर हुए मनई बढ़िया, रुपया पैसा जौने के हुए, वही घर में बझावा झगड़ा जाने। चाहे झगड़ा बझवावा, चाहे मारपीट करवावा, चाहे कौनो भी मैटर करवावा बस। हाँ, ओकरे बाद पुलिस लइके हम पहुँचब। अब वैसे पैसा वाला मनई तो है झुन्नी ललवा है, यादव भैया हैं रुपयादार। हाँ, हाँ, सुखवा का कहे यादव? हाँ, अरे यादववा तो रखेन बा रुपयवा खूब। अरे चला हो साढ़ू, चला, पहले यादववा के से बोहनी बट्टा करा जाए। यार दूधे में बहुत पानी मिला मिला बेचत है, बहुत रुपया सार रखे बा। चला हो साढ़ू, आज यादववा से पहले शुरू करा जाए। आज बनवारी बेटवा, यादववा बहुत रुपया रखे बा, हाँ, कम से कम 10-20 हजार तो लेबे कर्या। हाँ भाई, अरे सारे कमाई तो होते न होई। कहत हई हम रोजे सुबेरवा देखी थी, एक बाल्टी दूध में सार एक बाल्टी पानी मिलावत है। हाँ तो चल सुखा, आज यदउआ सरऊ के दूध के दूध पानी पानी अलग करी थी। हाँ तो चली हो जीजा। हाँ चला हो सारे चला, अरे तुहिन तो मेन हो, तोहरे बिना कहाँ काम होई। अच्छा चला चला। अरे चुलबुला के बप्पा, बरिया अरिया लाई लिहा रुपया धरक ताई। अरे आवत बनवारी भैया, आवा आवा, का दूध उध चाही का? अरे हमरे सब यहाँ दूध पिए ना आया ही, तोहार जान बचावे आया ही, हाँ। जा भैया, तुहूँ जैसे मजाक करत है राजू, हमरे जान का कौन खतरा बा? साले तेरे नाम से बहुत कंप्लेन आ रही है, बहुत शिकायत मिल रही है तेरी। जो दूध में तू पानी मिला के बेच रहा है ना खुले आम, साले सब पता है मुझे। अरे दरोगा साहब, यस कौनो बात ही नाहीं ना, दूध में हम पानी मिलाउबे नाहीं करीत। साले चूतिया समझ रहा मुझे, हैं? मैंने तेरा दूध सारे लैब में टेस्ट करवाया है, उसमें निकला है आधा पानी। अरे बड़ी भैया, हम तो बुरा फंस गए। हाँ तो यादव, अरे भले ताए हमरे सब हियाँ आए है। देखा अब FIR होए तोहरे खिलाफ तो हम बहुत बुरा फंसबा तू। अरे तो बनवारी भैया बचाए लिया हमें, पुलिस उलिस के झमेला में ना पड़े चाहित हम। अरे यादव यार चिंता ना करा, साढ़ू हमरे दरोगा हैं दरोगा। हाँ कंप्लेन बहुत ज्यादा आए बे जाने तोहरे खिलाफ, तो तुमका अगर बचे के बा तो कुछ व्यवस्था करे के पड़े। हाँ तो ठीक बा बनवारी भैया, दरोगा साहब से कह दिए कि केस ओस ना हमरे ऊपर करें, और हम रोजे ये सबेरवा एक गिलास दूध पहुँचाए दिए थनवा पे। अरे एक गिलास दूध में सारे तू निपटावे चाहता मामला? अरे 25,000 रुपया लागे हर महीना। हाँ, अगर पानी मिला के सारे दूध बेचे के बा तुहें तो 25,000 रुपया महीनवारी जमा करे थाना में ले जाए। अरे यार यादव, दे दिया 25,000 रुपया, का है ये यार? से ज्यादा तो राजू तोहार पनिये से कमाई हो जात होई। अरे भैया, 25,000 रुपया। ए साला ऐसे नहीं मानने वाला है, लाते के मनई है, बातें से नहीं मानेगा। ले चलो साले के थाने में, अभी इसको बताता हूँ मैं। अरे नहीं साहब, नहीं साहब, हमें न ले चला। ए यादव का यार, झूठा हड्डी गड्डी तोरवइया हा। 25,000 यार, का बा तोहरी ताई एक महीना के, हाथ के मैल या बस। अच्छा ठीक बा बनवारी भैया, 25,000 हम दइ दियब हर महीना। हाँ भाई, क्या समझदारी वाली बात। हाँ तो जा यादव, ये 25,000 वाली गड्डी निकाल के लेके आओ फटाफट, ये महीना के हिसाब फाइनल होइ जाए। ठीक है भैया, लावत हई।